मस्त मस्त किड्स, नक्कू और सिक्कू का कार्टून। 10 बहाने करके ले गई दिल, 10 बहाने करके ले गई दिल, अब कौन चुकाएगा मेरी मोबाइल का बिल? अरे यार मक्कू, तुम इतनी उम्र के हो गए हो, अभी भी दिल will की बात करते हो, तुम्हें शर्म नहीं आती है? कम से कम अपनी उम्र का तो लिहाज करो। लिहाज हम लाश बने के बाद करबा, हमें गलछर्रा उड़ावे वाली उम्र बा हमार। और गलछर्रा उड़ावे बा तो चला पंचायत घर, बहिया कौन गलछर्रा उड़ावे बा? आज गाँव भर पंचायत बटुरत बा, वहीं एक से एक देखा गलछर्रा उड़ाया। अरे यार सिक्कू, तोहार बहुत बड़ा एहसान बा हमरे ऊपर, जौन तू ई खबर हमें बतावत हा, लेकिन हमरे साथे चला तबे गलछर्रा उड़ावे में मजा आई, अकेले मजा ना ले मिलत। अहो, चला फिर सत्यार बनिया, न कौन काम हमें न कौन काम तोहे। हाँ, हाँ, चला। एक बात तो बिल्कुल साफ है टाई वाले भैया, जब से ई सरकार आए बा कमल के, तब से मौजे मौज बा, न हर्रे न फिटकिरी। और का भैया, न लेना एक न देना 500। सरकार बनवाइस कॉलोनी का, घरे में रहा, दे गैस चूल्हा, बाकी खानो बनवा खा, फिर कोटा देत बा राशन, राशन लेके आवा, फिर बनवा दी पिछवारे लेटरिन, कि घरे में खाए पिछवारे हग दिया, और का लेबा? इतनी मौज कोनो सरकार में भाई आए ना रही, और पूरा चारों तरफ देखा एकदम साफो सफाई रहत बा, पूरा मजे मजा है। अनौआ सार गौवा गौवा जाए, घरा घरा जाए जाए जनाए रहा कि पंचायत घर पंचायत होए, हियाँ केउ देखाता ही ना है ना हो। तो कौन पंचायत, किस पंचायत? हमें कहता सरकार सब कुछ बढ़िया कर दिया, अगर पंचायत की बात करता है। देखा बा, हमसे दुई मेल के बतिया न करा, हमसे एक मेल बतिया, तब हमें निक लागत है ना, देहिया हमार बर जात है। अरे टाई वाले भैया, तू तो झूठे नाराज होइ गया। सरकार जौन कमवा करती बा, इतना नीक काम के बा, एक ऊपर पंचायत होए कि सरकार कौनो आए ना रही, ना आए, ठीक बा कि ना आए? हाँ, हाँ, तो ठीक बा, अगर कुछ यार वार होए तो ना ठीक बा। नहीं, नहीं यार, कुछ यार वार ना होए, सब कुछ ठीक रहे। आखिर हम हई तो कैसे यार वार हो सकत है? दूसर के रात कोनो बात दूसर बा, लेकिन हम हई तो कुछ यार वार ना होए, सब कुछ जैसे बा वैसे रहे। अरे यार सिक्कू, इनके तो बहुत बड़ बड़ बतियात है, हमहू जाई दुइ ठी उड़ा उड़ा मार दी का? और का हम देरदार, जाके मारा दो तीन ठी उड़ा उड़ाए, कुछ होए ना, का हम गारंटी लियत हई, एकरे साथ बिल्कुल निश्चिंत रहा। तो तनी पीछे आवा तो हमें अगवा जाए दिया, तब तो उड़ा उड़ाए मारब। का हो टाई वाले भैया, का बहुत बड़ बड़ बतियाए डारत हा? अब भैया, जब से ई सरकार आए बा, चारों तरफ देखा साफे सफाई बा, जहाँ देखा वहीं एकदम चमकते धमकते बा। और दोबारा फिर एक समर्थन करे के बा, ये बतियात है हम। अहो, सब कुछ किया, लेकिन साफ सफाई की बात बिल्कुल न किया। जब से ई सरकार आए बा, सारे गाय गोबर हगिया हगिया गंदवाए दिया चारों तरफ। यहाँ तक कि घरे में टाटी फेंक मारता है, खटिया बिस्तरा फेंक मारता है, और तू साफ सफाई की बात करता है। अरे भैया, मक्कू है, गऊ माता हुए, अगर उनका ऐसा कहबा तो तुम्हें पाप लागे। काहे ना कुल गैया फिर जौन टारत या अपने घर में बांध लेत्या, सबके संती तो अकेले पुण्य ले लिया। और यह तो टहलिया हमें ना नीक लागत। अरे भैया मक्कू, सरकार बहुत मेहनत कर रही है गाय की सेवा करने में, इसमें किसी प्रकार का कोई संदेह नहीं है। जितनी समस्या है सब जल्द ही दूर हो जाएगी। अरे यार, समस्या दूर होइए, दूर होइए, दूर होइए, सुनत सुनत तो 5 साल पूरा होए वाला होइगा। अब अगर ई शब्द केउ कहत हमरे आगे, तो हमरे देहिया में आग लाग जात है। मन कहत उठा के पटक दियो का, खून दी लोढ़ा लेके। मक्कू भैया, तू बिना पेट्रोले पानी भरे लागत है, तोरे देहिया में आग लाग जात है। कहूँ तार बीपी ना हाई होई गए हुए, हमें शंका जनात बा, जाके चेक करा ले ना, दूसर में तीसर होई जाए। अरे माई रे, हाथ है कि हाथी क हथौड़ा, बहुत तेज गिरा यार हमरे ऊपरा। अब हमार सही में बीपी हाई होई गया बा। अब एक हाथ गिरा बा, हथौड़ो गिर सकत है। इले भाग, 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 भाग सारे, भाग। अरे टाई वाले भैया, भाग चला, भाग चला, लखा ना। मक्कू भैया फार्म में आई गया बा, वंश के भाई दिए, कहीं पावे जे कुछ। हाँ, हाँ, भाग, भाग चला। अरे यार मक्कू, मान गएन तोरे अंदर पावर बा, पेटवे ना निकरा बा तहार। मक्कू का झटका एक ही बार में दोनों को पटका। और का तू हमें उल्टरू फुलटरू समझे हा? यक्के दाम हम 20 का पटक दी, तू दुइये एक बात करता हा। अब ज्यादा उड़ा उड़ा है ना मारा मक्कू भाई, 20 ऊस ना पटक पउबा, दुइये पटका मुश्किल होइ गया तोहार। अरे यार सिक्कू, ये आपस के बात ये का आपसे में रहाई दिया, भाव बना बा, बना रहाई दिया ओका। अगर भाव बनो के बात बा तो ठीक बा, 20 का एक 200 के बतावा तू, कौन दिक्कत है? हाँ, हाँ, ई बात तो भाई तुमन का ही किया, मक्कू का झटका एक ही बार में 200 को पटका। अब भैया मक्कू 200 जने के एक्के दाम पटक दीन, तो ये सबका झटका लाग कि ना? कमेंट बॉक्स में जरूर लिख के बताया हमें।